देखत बाटू बड़की जिज्जी, कितना घना जंगल बाटे और कितनी लकड़ी मिली है जंगल में। हमरे बूढ़ा त कहत रहिन कि ऊ जंगले में मत जाओ, ऊ जंगले में भेड़िया आ जाए। आजकल भेड़िया ओड़िया बहुत उधरान बाटे। देखो, तबो हम लोग ई जंगले में आ गए, कितना लकड़ी पाए और एको भेड़िया देखाने नहीं जंगल में। हम त भेड़िया के नाव सुनत सुनत पगलाई गए, लेकिन आज तक अपने आँखी कबो हम देखबे ना करे। दखिनहा दीदी, का बताई तोहसे। अरे सही कहत हऊ हो ललका। अरे बहिनी, हम लकड़ी आज से थोड़ी ना बीनत ही। अरे हम पता नहीं कौने जमाने से बीनत ही। और रात बिरात तू जाहे जब हमके कह दे, जाहे जोने जंगल में कह दे, हम अकेलवे चली जाई और गट्ठर भर के लकड़ी हम बीन के लेके चली आई। हम डेराए तो राय थोड़ी ना है। अरे का बताई हम, गांव के जितना बुढ़ियन मेहरारू रहत हिन, जितना बूढ़ पुरनिया रहत हिन न, अफवाह उड़ान त नंबर एक हन। कहीं कि ऊ जगह जिन जा, लकड़बग्घा आई जाए, ऊ जगह जिन जावा करा, हुआं चोर बहुते आवत हन। का बताई, उनकर लोग के हम बात सुनत सुनत एकदम हम पक गई है। लेकिन आज तक हमहू इतना दिन हो गया लकड़ी बीनत, आज तक हम कबो देखबे ना करेनी सब। अरे का बताई, ऐसे हमरो बुढ़िया बाटे एक ठे, जौन जौन बात हमके बतावत है ना, हम जानी थे कि सब बात झूठ हवे, लेकिन का बताई, ऐसन ऐसन बात बताए देते कि रतिया में हमके सोवे में डर लागत है। अरे उ त हबे किया दखिनहा, अरे भले झूठ बात रहे, लेकिन अबहे केहू के बात सुन ले ना, तो दिलवा में जौन में दहशत फैली जात है। अरे जौन पहले के बुढ़िया बाटेन, उनकरे लोग के पास अबहे बैठ जा, देखा जौन जौन बात बताई है, कही है कि आज एक चुड़ैल आई रही, हमसे बीड़ी मांगत रही हो। अरे ये ललका, देखा भी सब बात उत मान ला घरे हो जाए। हम कहत बाटी, चला भाई अपन सबे के घर 2-3 किलोमीटर दूर बाटे हो, चला बढ़ चला, ना त अंधेरा होत बाटे। देखा भाई जंगल हवे, कुछ कहा ना जा सकत, कहाँ कब का हो जाए। कहो हे बड़की जिज्जी, हमका ऐसे लागत बाटे, इधरिया केथो के आवाज आवाज सुनात बाटे का? बड़ा डर ऐसा लागत बा बहिनी इधर। अरे तहूँ ललकी डरात रहत है हमेशा जब देखा तब। अरे ई तोरे अंदर के डर हवई, अपने अंदर के डर निकाल दे, पूरा के पूरा डर खत्म हो जाए। अरे, अरे हे बड़की जिज्जी, अरे ई कवन जानवर हवई हो? अरे बाप रे, अरे एकरे तो बहुत बड़ी बड़ी दांत बाटे बड़की जिज्जी, अरे हमका तो बहुत डर लागत बाटे। अरे ललका, तहूँ इतना डरात है रे? अरे ई तो जंगली कुकुर हवई, मार मार लतवा से भागी आए। हमका तो लागत है तू कबहूँ बड़वार जंगले में लकड़ी उकड़ी बीने ना गई बाटू। अरे अगर बड़ा जंगले में अगर लकड़ी उकड़ी बीने जाबू ना, ऐसन बड़वार कुकुर तो हमेशा दिखात रहत हन। अगर ते डरात होबे तो हट, आओ, आओ पीछे आओ, हम मार के हटावत बाटी। अरे हाँ बड़की जिज्जी, हमरे तो बहुत तेज डर लागत है एकर दांत देख के। एक काम करा बहिनी, तू ही नावा मारा, हम आवत बाटी पीछे। हट रे, हट, हट। हट जाया हमरे रास्ते से, नाहीं तब हम बताउब हम। हाँ? अरे हे ललकी, अरे भाग रे, अरे ई त भेड़िया हवे रे भेड़िया। अरे बड़की जिज्जी, यही तुम्हारी तोहसे हम पहलवे कहत रहे, देखा ई भेड़िया है, लेकिन तू कहत रहो जंगली कुत्ता हवे। अरे भागा बड़की जिज्जी। हमका तो लागत है आज हम मर जाबे, इनन तो भाग के निकल गई हैं, हम तो भागू न पाउब। अरे मोरे मारे, अब हम का करी? अरे रुक रे ललकी, अरे हमहू के लियाए चल रे। अरे रुक रे ललकी, बतावा बहिनी, हल्की शरीर हो के अपना सब भागी जात बाटू और हमका पीछे छोड़े बाटू। अरे हमहू के लिया के चलते काहे न? अरे ये बड़की जिज्जी, अरे तू त कम डरत हू, हमें लोग के कहाँ पीछे छोड़त बाटू? अरे हे जिज्जी, अरे रुकी रहा जिज्जी, अरे हमहू आवत ही, अरे हमें ना छोड़ा पीछे, ए जिज्जी रुकी रहा। अरे अगर जेव जहान बचा रहे तो फिर मिलब तोहसे हम, लेकिन अबे हम रुकब ना भाई, देखा हम जाब, हम जाब, हम रुक ना पाउब। अरे दादा रे दादा, अरे ललकी, अरे ई त सामनवा ही आ गवा रे। अरे मोरे माई रे, अब का कही जाए, ई त हमरे अगवा ही आ गवा। अरे हे दखिनहा दीदी, हे दखिनहा दीदी, अरे पेड़वा पे काहे नाही चढ़ जातू हो तू? हमका तो लागत है आज दखिनहिया के भेड़िया काट के खाए ले जाए। अरे हे दखिनहा, अरे पेड़वा पे काहे नाही चढ़ जातू हो तू? अरे बड़की जिज्जी, अरे हमरे पेड़ पे चढ़े नाई आवत, हमका लागत है भेड़िया आज हमका खाए डाले। अरे माई रे, अरे बड़की जिज्जी बचावा, हे ललकी बचाओ हमका। अरे हे ललकी, हे ललकी कुछ कर रे, कुछ कर, नाही कि दखिनाही के भेड़िया आज खाए ले जाए। अरे कुछ कर तई। अरे बड़की जिज्जी, अरे हम बचावक तो हम बचाई ली। अरे पता लाग हम नीचे उतरत तो भेड़िया हमहिन के खाए चालू कई दे। अरे हम त पेड़वा पे बहुत सीलो सीलो हम चढ़ पाई थे, और तू त बहुत तेज पेड़े पे चढ़त हू। हे बड़की जिज्जी, अरे तुहिन जाके बचाई ले तू। अरे तोहरे डरियो कम लागत है, अरे जाके बचाई ले तू तुहिन। अरे होवा देखा बड़की जिज्जी, अरे भेड़िया नजदीक आवत है दखिनाही के। ई लागत है ललकी कुछ कई ना पाए, अब हमहिन के कुछ करे के पड़ी। अरे हे दखिनाही, जल्दी जल्दी धरिया आओ, पेड़वा के लगा आओ मरे, हमार हथवा पकड़, हम तोका ऊपरा खींच ली, आओ जल्दी। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हम जानत रहे बचाए लेबू तू ललका के, हम जानत रहे बचाए लेबू तू। अरे दखिनाही, अरे दखिनाही, हमार हथवा छटकत है रे, हमार हथवा बहुत तेज दर्द करत है, अब लागत है तोर हाथ छूटे वाला है। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ू जिन, छोड़ देबू त हम मर जाबै, छोड़ू जिन बड़की जिज्जी, और हम हार्ट के बीमारी बा हमरे अंदर, अगर छोड़ देबू हम मर जाब बड़की जिज्जी, छोड़ू जिन हमका। अरे बड़की जिज्जी, अरे छोड़ू जिन बड़की जिज्जी, अरे छोड़ देबू तो दखिनहा के भेड़िया खाए ले जाए। अरे छोड़ू जिन बड़की जिज्जी, अरे गाँव वाले, अरे बचावा, केहू सुनत है हमार आवाज? अरे बचावा हो केहू। अरे कितनी देर तक तोहार हाथ हम पकड़ के लटकी रहब? अरे लागत है अब हमहू गए। अरे बचावा हो गाँव वाले। अरे ललकी भतरा काटी, अरे लागत है हमार करियहिये टूट गई रे। अरे ई मोटकी तो हमार करियहिये तोड़ देहेस, लागत है अब हम न उठ पाउब। अरे मारे हमार जिंदगी नरक कइ देहेस। अरे बड़की जिज्जी, होवा देखा हो, जौन तोहरे पीछे भेड़िया रहन भाग गवा, तू गिरू है डेरा के भाग गवा। अरे बपई रे बपई, चला भाग गवा, कम से कम हमार जान तो बचा। अब एक काम करा, जल्दी जल्दी ये भाग चला, नाहीं फिर अगर दोबारा से आ गवा ना, तब अब मुश्किल है जान बचब।